फुफ्फा, आज लागत है बढ़िया मिठाई के दर्शन होइ जाई ससुरारी। हाँ भइया, 40 साल बियाह भय भवा है, आज तक काजू कतली नाहीं पूछा गए है। अब काल्हे रक्षाबंधन हुए, बहिनियो फोन लगाए रही आवे कत्ती, और ई बप्पा पता नहीं कहाँ रहि गए। हाँ, का सर सामान हम लइके आई, कुछ समझ ना आवत है। का हुआ, का ते बड़बड़ात है, नहीं समझ में आवत है। मने तुहे कोनो टेंशन ना आए है? मने टेंशन है, हम्मा खादी के टेंशन रहा, वही कत्ती गए रहन, लाइन लगा रहन, मिलबे नहीं किहा। ई काहे खदिया नहीं मिला? अरे बाप, उ नियर भगदड़ मचा है कि पुलिस लागा है। अच्छा। हाँ, बटुआवे कत्ती तौने पे नहीं बट पावत है बरोबर। अब हम कुछ नहीं जानी थे, बहिनी काल आवत ही, काल रक्षाबंधन हुए। हेलो, फोन लगाए रही, बतुआ लियो अपना। अच्छा, हेलो। अच्छा, ठीक है, लाओ, हेलो। लाओ। हाँ, बतुआओ अपना। हेलो। हाँ बप्पा, नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते बहिनी, का हाल चाल है? ठीक, अपने बताओ। अपना बढ़िया है, ये खाद भूसा नाहीं मिलत है, आज बड़ी परेशानी है। अब बिहान अइबे ना लाला? हाँ, काल आए तो है। अच्छा, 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 सौकेरे आयो, सौकेरे आयो, औरो नात बात के जाने आवे, तो भाई खाना पानी में हाथ बटावे पड़ी, हाँ? हाँ, हाँ, ठीक है बप्पा। ठीक। लेकिन एक सेकंड। पता नाहीं कहाँ चला गया, अभी फोन लगाए रहे तो बताते रस्ता मा है, पनियो बरसत, कब जाबे हम? अपने बप्पा बताए दिहन कि अब्बे आइत हन हम, काल रक्षाबंधन है। हे, का? का बड़बड़ात है? का बड़बड़ाइत हन? हाँ। काल त्योहार तोका ना देखात है? तो का करी, हम जाई रक्षाबंधन बन्हवाए आई? बन्हवाए ना, लइके चलो हमें। कहाँ लइके चली? हमरे नैहरे। नैहरे? हाँ। हम ना जाबू कंजूसवा खिया, ठीक है? दूनो बपवा पुतो दूनो कंजूस है, तब की गए ना बतासा लायक समनवा धई तीसरा। जब तू जानत हो कंजूस है तो अगोरे ना कि लइके आओ तब खाई। जौन खाए को जौन हमरे बप्पा भैया से कहि दियो कि ले आवे। अच्छा, कहि दे बल्ला धई दी। हाँ, लाइ धई दी है। ठीक है, तो अबकी चली थे, अगर अबकी ना धरी है ना कुछ लाए लाए जौन जौन कहबे, तो वहीं बेइज्जत कइके आइबे, वहीं छोड़ जाए तुहे, वहीं खाई मोटाए अपने बप्पा की। हाँ, ठीक है। ठीक है, जाओ तैयार हो जाओ ना, बैग वैग ले लो, चलो। सारा ऑटो वाला वहीं रास्ते में छोड़ के चला गया। आ जौन कहे ना, जौन याद रखो बतिया। हाँ, हाँ, हम्मा याद है, बहुत याद वाली करे। नहीं भुला जाओ तो हमें बोलबो, हम जानी थे ना, हमें पता। ठीक है, ठीक है, चलो आओ। यही सार समझे का है, समझे का है कि मने हम अइबे नाई करबे। अरे आज बरसै नाई, बादर फाट पड़े तब्बो हम आइब। अपने बिटिया दमादे के तो बलाए होइहैं कि बहिनी आयो, और इनके बहिन चली गई, तब का मने हमहू कहूँ चला गए रहन। हर साल बान्हत रही, असौ हम चल के बान्हब, लेकिन आपन हक, आपन हक हम जाए न देबे, लइके रहबे चाहे जौन होइ जाए। हाँ, अब्बे चाहे यहीं गाज गिर पड़े तब्बो हम पहुँचब। हाँ। ए बप्पा। का बाबू? अरे तुहे कुछ खोजो खबर है? आज मैं रक्षाबंधन हुए, लाओ मिठाई उठाई मंगाई दियो, मने नात बात आवत है, काव दिया पनिया पिए का है। हाँ, हाँ, रक्षाबंधन हुए, हमहू जाने थे, लेकिन जे रक्षाबंधनवा बान्हे आई, ते मर मिठाई लइके ना आई, आई सुखा आई, तो वहीं मैं की मिठाई दुई पीस निकाल के और पानी दे दियो। का फायदा है पैसा खर्चा करे, हैं? ठीक है, और का हो, जैसे कहबो वैसे ही करब। हाँ, हाँ, तू बकर चिंता ना करो, जैसे अइहें लइके तुरंत झोरा पकड़ के अंदर ले जाओ और मिठाई दुई पीस, तीन पीस निकाल के और लाके पानी दे दियो। नाहीं, नाहीं, तोहरो कहबवा सही है, मैं रक्षाबंधनवा बान्हे अइहें तो पैसो तो देक परी। हाँ। हाँ, हाँ, तो ना, मने दू दू खर्चा करबो। ना, ना, ठीक। हाँ, जाओ, जाओ, तैयारी करो, उते होइहैं अब केहू ना केहू। हो देखो, हो देखो बहिनी, पहुना आइ गए। आओ, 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 वहीं चप्पल निकाल दो, और आओ बैठो भाई, भीजू गए होइबो बारिश में। हाँ, जियो, जियो, जियो। हाँ, खुश रहा बहिनी, जाओ तू कपड़ा उपड़ा बदलो। अरे टिल्लुआ, अरे आओ। जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आओ, का हाल? बढ़िया है, अपने बताओ। बढ़िया है हमरो। हाँ, पनियो बहुत तेज बरसत रहा, भीजे तो ना? अरे, बहुत तेज बरसत रहा हो, बिछला थे कुल रोडवा। हाँ। अरे बाबू, बैठो ना, जाके पानी दाना लाओ, जीजा के उतना दूर से आए हैं, मने प्यास लाग होई। ठीक है। हाँ, जल्दी से लइके आओ। और मने खाद पानी बोई गए ना? हाँ, हाँ, सब होई गए। खदिए नहीं मिले तो का खाद बोई? और पानी तो बरसता है बल भर। और वहू बरसत है तो? हाँ, हाँ, बहुत बरसत है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है, ला बाबू जल्दी पनिया। बहिनी। हे भैया। हाँ? जाओ अपने जीजा के पानी वानी दे दो। हाँ, पनिया जात रहे दिए, मने कुछ लाए वाए नहीं मिठाई उठाई। मिठाई? हाँ। कहाँ से लाई भैया, इतना कस के पानी बरसत है तो? वाह, हम तोहन के सहारे बैठा रहेन, मिठाई ना लाए, सोचे होबे कि रक्षाबंधनवा बहाने अइबो तो मिठइया लइबे करबो। लौटन लगे पनिया देखा तो कितना तेज बरसत है। तो अब कैसे पनिया दी, का खवाई पियाई? काहे तू ना लावा रहा मिठइया? हम ना लाए रहेन, तोहरे सहारे बैठा रहेन। बिस्कुटो ना है भैया? कुछु ना है, चाहिए तो कहूँ दिमाग लगइबे करब और का। हाँ, ठीक है, जाओ। बेकार है भैया, मैं तो टूट गया। कौन है बे? नमस्कार। नमस्कार, नमस्कार। बैठो, बैठो, बैठो। का हाल चाल है? अरे, बैठे तो बैठबे करब, हाल चाल घरे आए के बादे पूछिहो, वैसे पहिले तो ना पूछिहो, भूल जात हूँ ना, भूल जात। हाँ, जानते हो कि वह बीचे उतना उतना खेती बैठावे के रहा, हाँ। ओके बाद खेती में खर बहुत होई गए, अब ओका निर्वाण, अब परसों से हम कल्हिया 2 दिन खाद बोआन, अब आज यह अस्थिल भय हन, तो आज अपना ताने मार नहीं, नहीं। नमस्ते। खुश रहा, खुश रहा। खेतिया, नमस्ते। खुश रहा बहिनी। खेतिया बैठावे के बारी खाली हम देखाइत है कि खेती बैठाइत है, उन्हें ना बलाई। अपने बिटियवा के तो नाई भुलात हो बलावे। ओहो, अब वह ताना मारे वाली बात ना करो भाई, ताना मारे वाली। देखो, बिटियवा दमदा के और अपन मिसाल एक्के मेर के ना दियो पहुना। हाँ, हाँ, सही बात है भाई, बात वही है कि अब बूढ़ा बुढ़ऊ नाई रहे, तोहार राज काज होई गए, मलकिनौ चली गई तो एक वही रहत रही तो इज्जत मिलत रहा। अब हियाँ आया हन, इज्जतिये ना करो, भगाए जाओ दुआरे से। ओ, कौनी मेर का तू होई गए। परेशान ना हो, पानी दाना मंगाओ थे, हम हुआँ भी नहीं आए पहुँचबे। हाँ, दोनों जने इकट्ठे पियो, आराम करो। अच्छा, अच्छा, तब मंगाओ। बप्पा, हाँ। बहिनी मिठाई ना लाई और फुफ्फो ना ला, खाले हाथे चला आया है, तो कैसे पानी वानी दी? मिठाइये नहीं लेके आए हैं? क्यों नहीं ला? छुच्छे हाथे सब देखात है। हे भगवान, इतना बड़ा कंजूसी, अब का होई दादा? अरे तो ओकर टेंशन ना ले। ऐसा है टिल्लू कि हलो पैसा और जा चौराहा पैकी 1 किलो बढ़िया काजू कतरी वाली मिठाई लेके आओ, जाओ। ठीक है, ठीक है, हाँ, लाई। हाँ, हाँ। और जल्दी आयो। फूफा, आज लागत है बढ़िया मिठाई के दर्शन होइ जाई ससुरारी। हाँ भैया, 40 साल बियाह भय भवा है, आज तक काजू कतली नाई पूछा गए है। अरे तू काजू कतली कहा तो तब की आ रहन बेइज्जत होके गए ना, कुछ नाई मिला रहा, जाने बतासा सामने वाला की। अरे तो हम्मे कवन इज्जत मिलत है, वह दिन के बहिनी चली गई तब से पूछी ना है, जबरदस्ती आवा। ऐसा है कि तोहरे बैठो, अब जबले काजू कतरी नहीं आवत है, तबले हम तनी देखी घर में कौनो इंतजाम कराई और खाना पानी के। हाँ, हाँ, हाँ। खाना पानी के इंतजाम कराओ, हाँ। कुछू खायो ना खाना पानी, हाँ। काजू कतली मिठाई कुल लेके आई हैं, वह कुल खाए के पेटवा भर लिया दे। हाँ, हाँ? हाँ, ई खाना वाना ना खाना, बहुत होशियार है, फिर उल्लू बनाई दी। हाँ, नाई खा, नाई खा, खाना नाई खा भाई, खाली काजू कतली खाए के पेट भरे। ना, ना, सही है। हाँ। हे, का? हमरे बप्पा, हमरे बे कहा रहे कि कंजूस है जिंदगी भर से। आज अपन ढेड़वा भर लिए मिठाई लेके आई हैं हमार भेवा। अरे ठीक है, देखा अब लेके आई हैं तो जेबियो में भर के लेके चलब, आओ तो बतिये छोड़। हमार भेवा नमकीन बिस्कुट कुल लेके आई अब। हाँ, हाँ, ठीक है, टेंशन ना ले, लाओ। हाँ, ठीक है। बप्पा, भैया कहाँ रह गए? ओहो, अरे परेशान ना हो बहिनी, चौराहा तई भर दूर है। और जानत हो, सबर का फल बड़ा मीठा होत है। जितने लेट लागी पहुना, वतने बढ़िया स्टैंडर्ड मिठाई लेके आई टिल्लुआ। अच्छा। हो ना देखो। फुफ्फे पानी पिए है ना। हो देखो, चिल्लाओ ना, आइगा, आइगा, आइगा। ई का भवाऊ, ई छुच्छे हथवा काहे चला? अरे बप्पा, खाली हम यही लिए आए रहेन कि काजू कतली दुकनिया पे गए रहेन, दुकनिया वाला कहिस कि ऐसन काजू कतली दे देबे कि जैसे मक्खन, तो हम कहेन काजू कतली का करी, मक्खनवे ले ली। अरे बाप हो बाप, भाई हो का छछुनर। जब मक्खनवा वाले लगा गए तो मक्खनवा वाला कहा था ऐसन मक्खन दे जैसे शहद है। तब? बैगन। तब का? तो हम कहेन शहद आना है। जब शहदे दुकनिया पे गएन, शहदे वाला कहा थे कि ऐसा शहद दे दे जैसे पानी, तो हम कहेन कि पानी का करब, चली पानी अपने घर ही दे दी, पी लिए। बहुत बड़ा कंजूस है सार। मने बपवा तो एक नंबरी रहा, लेकिन लड़कवा एकर 10 नंबरी निकली। अच्छा भैया, तो एक बात बताओ, अत्ता दौड़्यो तो चप्पलवा घिस गए होई? हाँ फुफ्फा, चप्पलो घिस जात, लेकिन चप्पलो हम तोहरे पहिर के गए रहे। अरे सार, मने तू तो एक नंबरी रहो, तोहार लड़का 10 नंबरी निकला। दर हरामी, दर कमीना, दर कंजूस। मने कुल तो ठीक है, इत्ते बदरे महिया हम कौनो मेर से साइकिल भाजत आवा है, चप्पल हमार बचा रहा, लइके देखो चप्पल घिसाए लावा। अब तोरे दुआरी पर पेशाब करे ना आइब, पेशाब करे ना आइब अब। रिसियाव ना है। अब तू यही जिंदगी भर रहबो, मर मुराई जाबो, तब्बो ना तोहरे बिटिया का आउब, ना अपना आइब, ठीक है? बाप का है। अब हम मनाए रहे। हे बहिनी, तहूँ तो रुक। हे भगवान, सार कुल नाश कइ दिहिस। जाए दे बप्पा, जाए दे, हले पैसो बचि गए। हाँ, ला, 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 बहुत सही, बहुत सही दिमाग लगाए हो। आवे वाले वक्त में तू बड़े ऊंचाई पे जाबू बाबू, हमार नाव रोशन करबो। हाँ, तो वही रोशन। हाँ। हाँ।